का रे, का हाल बा? हो ठीक बा? देख पानी उनी लिए, तू कुछ पानी सानी पिए जात ही। ई तो सरवा का एक पानी देख बरस जाए खेते में, तो फरसा चला चला तो दशा खराब होइ जात है। अरे सुनता हुआ कुछ बोलता हुआ ही, हम खाली मूर्खन की नाईं बोलता ही। तो पानी सानी लिए वो गुड़ उड़ खट चला आओ, ओकरे बाद ही गोन्ना के बैठे भाग के झगड़ा का है आज फिर? हाँ? का जानी? खाली का जानी? तोरे से झगड़ा से हम उबियाइ गए है। तो काहे बोलत रहे? का बात है? कतौ उस काम धाम कहीं चला आवा, तो पहले तोहरे से फेर में पड़ाई। न पानी मिले, न दाना मिले, न नहाए के मिले, पहले तोहरे से कहानी सुन ले, ओकरे बाद तब का कहे इज्जत खा पिए। का समस्या बताओ, तू काहे नाहीं? हाँ? जानत नाहीं है। का जानत होई तो हम तोसे पूछी, बताओ का है? का है, बोल, तू का ना है? कुछ न बोलो। बतावा का, ये तुम्हारे 50 काम बाटे। न बताऊ तो जानी न पाउब हम कितना। तोरे आँखी ना देखात है, गोड़े में पायल नाई ने, न गोड़े में पायल, न हाथे में चूड़ी जौन बा है, कुल टूटी टूटी यही पहिरत है। तोरे देखात नाई ने आँखी में, ये हाथे में चूड़ी नाई ने, न एक साड़ी, ई साड़ी है गन्हात, हैं? अब हियाँ नहीं हमें जाए के नैहरे, भैया के हमरे बियाह परा बा, जानत नाई है कुल। अबे आई है पूछे कि जौन बा है, का बात है? तो ओका त हम जानत हैं, और फिर ओकरे बाद हमरे दिमाग में त हरदम बाटे कि कल शादी आ, आज साँझ में तोहार व्यवस्था हम करब। तो ओका प्रेम से बताए देना, मुँह फुलवाए के बात पबू का? आज कई कई दिन से कहत है कि चला देवाए, चला देवाए दे, इनके टाइम ही ना है। देश भर एक लोहाड़ा चला ही, ले आए, चल नहीं, चला जाबा, चला जाबा हो, हमार खियाल है। एक काम करे, अब पानी दाना बाद में होए, तू तैयार हो, अब्बे लियाए चलते तोहे बाजार। जैसे तोहार मन का साड़ी अपने घरे भी दे, अपनो भी दे, और दो चार ठी पहिनहू भी दे एक्स्ट्रा, उतना लइ ले, जो जो सामान लेके होई, लेकिन जीव जिन खा। चल तैयार हो, चलबू? चलबे? हाँ, तुरंत चलब अब। चल। अब चलब, पहले आए कि तोहे कुल खरीद के आउब, तब अब नहाब खाब। हम कुल लेब, एक हाँ, जो तोहार इच्छा हो, कुल ले लूँ। केहू आए आने काल की बस वैसे ही तैयार भैया हो। भैया यही ने। आई है? हाँ। तब तक ये खाना वाना कुछ बनाए हो, बस वैसे बैठी हो? कुछ न बनाए, कहू कुछ ना बनाए। रिसिया के नाते। कब बने? अब बाजारे से लौटब, कुल खरीद तबे बने। तो चला, उठा। उठा, अब जल्दी चला, अब हम कपड़ा उपड़ा चलता ही, क्या कही जाते, देखो बदल ले, ओकरे बाद चला, तुरंत तैयार हुआ। चला। हाँ। चला, हम तैयार न होब, हम ऐसे ही चलब। ऐसे चलबू? हाँ, ऐसे ही चलब। तो चला, ठीक बा, हम खाली शर्ट पहन लेता ही। पहन ले, चल। हाँ। चला। चला, आज बिना लेहे मानब थोड़ी। चला, तो है, जब तुझे कपड़ा भी दे देता, रिसिया न हो, चला। ए! आवत ही। अब देर ना होता तो है। आ गए। दिन भर का फरसा चलाओ, ओकरे बाद रात, तू आए के बाद तोहर कला देखा है। ई क्या हुआ है? कहा था ई क्या हुआ, पहले बताए दो भाई। हम ले जाए ना जब ना आते। इहिम सड़िया कुल भरब। दुकाने पे जाके मूर्ख है, गोबर है, का तई? का भत? दुकाने पे जाबे तो झोला ना देई है, साड़ी भी दिया है। और न देही तब कहाँ से कुल लेब, कुल कैसे धरब? ले, कुल हो तो बोरिये खरीद उठे। इनका बहाओ जल्दी। ये मूर्ख महिला एकदम होइ गई हैं कुल मिली। साड़ी भी दे रिसियान बा। चला। चालू कोई कुछ और चढ़बा कि हिंस बैठी? बैठ गया, हमारे रिस लिया, बजी रिस लगवाऊ। एकर स्टैंडवा कहाँ, कहाँ गोड़वा धरब? अरे, ए पर धइ लू, बैठ। ए पर धरी? हाँ। रुकवा रहा। बताओ। चला। धीरे धीरे चला, इतना तेज चलता है। धीरे धीरे चलता है, ना उड़ाए देता है। जहाज थोड़ा हुआ है। धीरे धीरे चला। अरे भैया, जय राम, जय राम, जय राम। का हो? कहाँ? ठीक बाटे, इहरे कोई आवत रहे का के परिवार लेके, हाँ। मुरारी सेठ के इहरे साड़ी लेके रहा। अच्छा, अच्छा, तो लिया या, यह का? हाँ, मालकिन के लिए आया, ये आवत है, हाँ, बाटे। न्योता तो पड़ा का? न्योता, हाँ, ससुरारी बा। अच्छा, ठीक, ठीक। ले, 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 हम जल्दी भाई। तू खड़ी रहबू। आवत है। का दिन क्या होता हो? तोहर नाते भाई खाए पिए ना पियाए, ओकरे बाद आवत ही। बैठे। ए मुरारी भैया। हाँ गुरुजी। इनका भाई साड़ी जेठ मांगत होय। अच्छा। टाइट व्यवस्था कइके इनका साड़ी बढ़िया बढ़िया आप। अच्छा। हाँ। कट चाहे मलकिन? तोहार भौजी ले गई, मालकिन त हमार है। अरे होई जो मलकिन, एक ही बात है भौजी। का भौजी कर देई? तीन चार ठे निकारा बढ़िया बढ़िया। ला देख ला, फैंसी फैंसी लाए है। हाँ, दिखा भैया, दिखा। देख कुल ले। डिब्बई वाली दिखाया रच के इनका। हमारे एक साड़ी कुल नाहीं ते आज सबेरे भाई खाना पीने बनाए नाहीं है, खाली रिसियान है साड़ी बिदे। ला देख ला। ई कढ़ाईदार ना है। हाँ, कैसे ले? कैसे चाहे? ई कितने का है? एकर रेटवा बतावा। तो बहुत बढ़िया बा। तू पसंद करा, रेट फेर मिल पड़ा तू। ई हमार दुकान है, बस जौन रहे भैया हम दे लेबै। वहाँ खाली साड़ी पसंद आवे चाहे। ला देखा। देखा, आजकल साड़ी नई चली, देख ले। तोहरे यहाँ बड़ा निक निक साड़ी हो। देखा, एकदम फैंसी साड़ी नई चली बा, देखा। ये हमरे ऊपर जमे। खूब जमे भाई साहब, जानता हूँ, महीने में दुई बार सूरत जात हन खाली साड़ी खरीदे। ये कुछ सूरत से बन के आवत है? हाँ, पूरा, पूरा, पूरा। देखा, देखा साड़ी। ए सुने, लगन के समय यहाँ भीड़ ज्यादा वहाँ होइ जाए, जौन लेक होइ जानू, लप लप ले ले और जट लेक होई। तुरंत इतना साड़ी हो बाटे। तो ये तीन ठे पैक कर देना, ये तीन ठे पैक करा ले। बस तीने बिदे रिसियान रहू। एक हमार होइ जाए, एक अम्मा को होइ जाए, एक दीदी को होइ जाए। बनारसी है, बनारसी लेके पहले बहुत नंबर एक चलत बा इसमें। फैंसी आइटम है एकदम। चकरका दे। चकरका वाला। हाँ, आ जा। वही फैंसी चाहे इनका। पता ना है, फिर लेही, तब ना लेही। उठाओ, देख लप से। वहीं आवे के परे। आ जाता है ना? हाँ, ठीक, तब यहीं आ जावत बढ़िया रे। आओ भाई, आवत जिउ छूटे आज हमार। देखा, आजकल देसी पार बढ़िया चलता है। कहत रहे मुरारी भैया, बियाहे वाला जितना गहना हो, कुल मिल जाए आपके सब यहाँ? हर एक आइटम मिले। अच्छा, अच्छा। हाँ। कुछ दिन पहले कहे के पड़ता कि जैसे आज लगन आए तो आज तुरंत इतना में हो जाओगा ना? चार दिन भाई से भाई, कितना के तौल चाहे, कैसे चाहे, कैसे डिजाइन चाहे, सब डिजाइन हो। बतावे के पड़े। हाँ। कहत रहे भैया बदे शेरवानिया यहीं से ले लेता। कुल ही नहीं कि यहाँ से आए, दूसरी जगह से ना जाए, हमारी फिक्स दुकान है। एक दिखावा, ये तो बहुत पातर बा। जोने चाकर चाकर रहत है, ढेरका वाला दा। ढेरका वाला दे, चला ढेरका वाला। खूब चौड़लका जोन कहत है नहीं यार। दिखाओ तो ढेरका वाला, टेंशन मत ले। हाँ, एमएन के, हाँ, ये कहते ही है। हाँ, ये तो ठीक बा। ढेरका वाला। दो जोड़ी ले ली का? जोन तोहार इच्छा हो, लेकिन अब रिसियाउ जिन, पहले अजगो जोन ले को ले ले। एक भौजी के देबे मुँह और चाकर चाहे, और चाकर ले ले। ये दुल्हन पायला है, देखा ये। ये दे दे भौजी के। हाँ, भौजी के दे दे, वो फ्री कमाई पावत है, भौजी के दे दे, अपने माई के ले ये देखा, बोला जे नभा हम चली जाबे, कौ लेबो, अपने बताए देते। एक लाई ले। मनई के सामने जौन बा बिगड़त है। अच्छा, लाई ले। हाँ, ये दे भैया। और बस ने एक ही? हाँ, एक हम अपने बदे, वो तो भौजी बदे ले। और कौन? और हे वाला, ये वाला हम अपने बदे ले। बस ने? हाँ, दो ठे कर दे। और दिखाई दे कौनो डिजाइन? नहीं, अबे और सामान लेब ने। डिजाइन बहुत बड़े से डिजाइन अपने पास अब चलिए तोरे कई दुकानों में मेकअप वाला सामान वाले ही खोली। जाना भैया? हाँ। ये कपड़ा सिला वाला जो लड़कन का आवत है, यह कुल मिलत है? सब गुरुजी मिले, हर एक आइटम, हर एक चीज मिले आपके पास। जींस उन्स, शर्ट और टी शर्ट कुल? Jeans, pant, shirt, T shirt, जितनी आप मिल जाए। अच्छा, अच्छा। अच्छी क्वालिटी में। अच्छी क्वालिटी। चलो। ये हो, कहत रहे पेटीकोटवत बिसरा के। आए हम बोल देते हैं, जट साड़ी भैया ओकर संग लगाए दी है। ये गुरु पेटीकोट लगाए देते हैं। हलवो मिलत भैया? हलवो मिले, अस्तरो मिले। कुल लगाए देते हैं बस। चलो ठीक बा। का पीको भी होत है, वो कराई दिया जाए, फाल भी लगवाई दिया जाए उनमें। अच्छा। हाँ, पूरा सिस्टम। जा दो का हम अपने घर आए कई लेबै है, बा मशीन रखे है, हम अपने हथवे कई लेब। चला हो, हे हो, उठा चला। चला ठीक, तब वो कई दुकान अब तू चला, ओकर बाद हिसाब कई भैया हम आवत है। चला ठीक। हाँ। देखे तो ना यही दुकान। यही सामने न बा, और लड़कियां दिखाई दे हैं। ठीक। हाँ। धन्यवाद भाई साहब। कहत रहे कि ई सब हुआ जी का नोट कर लिए यार। हाँ, जौन होए फिर ताके व्यवस्था हम दूर कर दे, तो टेंशन आप झेल ली है। हाँ, हाँ। जौन वही डाल दे यार। हाँ, सब डाल दे। चला, ठीक है। आप तो कहत रहे कुल सामान तो ले ले हो, फिर मेकअपो कर लो, मेकअप वाला सामानो ले लो, और का कहिए, कपड़ो लत्ता गहना गुरी ले ले हो, आप तो ना तो टेंशन में ना। नहीं, हम ना। चला ठीक है। अरे चलता ही। अरे, अरे, हाँ, कहाँ? उठ, उठ, उठ। एक उठ। पकड़ा। ए, तोहई ना देखात है। ऊपर हाथ तू जिन खींचे रहा है। अरे सर। देहन हमें पनिया में गिराए देहन। पायलवा वायलवा तो नाहीं गिरी कुल मन। बोल यहीं समाई। ले तेरी बट। ई भी तो लेके रहा बता रहे हमें। अरे तेरी हरामी की। ले चला कुल धोवावा वहीं। तोहई धोबे, हमने को धो जाना। कौन जो नाइकी साड़ी है, ऊ का करबू? भाग लम्बे खड़ा भाई, हाँ आवा। पकड़ा। हाँ। इतना बढ़िया कुल एब्रो कराए रहे, फेशियल एब्रो कराए। यहाँ जा। कुल गाड़ी लेके हम गिरते ही नहीं, अपने गिर जाते हैं। मारी टूट बैठी, गाड़ी बड़ी सौरे जाए नहीं। जाते हैं, तू ब्रेक गन्ना उड़े नहीं है। हाँ, तो पानी भर गए, ये लेके जाब हम। लाई चला घर। अरे घर वाला चला भाई, ओका का फैलाई दे, झुरवा जाए। वो साड़ी रही 5000 की, पूरा नहीं है। अरे चलो वापस ना हो, जो पैसे दे के पड़े, ओका फेंका जिन। ये आवत होए, देखत होए, का कहत होए। चलबू हम जाई। जा। हाँ? न चलबू? जा, तू हम पैदल ही आवत है। हाँ? भीग गए हमार पेटीकोट तक पूरा भीज गया, अंदर पानी घुस गया। चलबू कि नहीं आई? तू चला, हम आवत। ला, ला। हट। अरे हम जे आदमी आवा, चाहे हमरे ठेवने जी आवा। दे गाड़ी हम लगी आता है। खाबा? हाँ, बनाई दे, बनाई दे तू। हटा। चला इनका कुल खरीदबो करा, करा अंग्रेजी इनका सुनावा। हाँ, खाबू ना है, बताओ तब तो है हम, आज वही बताए तो है हम। बाजारे लिया के रहे हो, पूरा खाए गए हमें। वो